बा, काहे का गुनगुनाते हो? अरे झिनकू के पापा, तुम्हें कुछ पता नहीं है का? प्रयागराज जाए तैयारी होत है कुंभ नहान। हाँ, और सभई जात है। हाँ, 150 वर्ष पे, 144 वर्ष पे आए है। हाँ, तो तैयारी कर लो और हमरहू सब जाबे, उहे बोरिया ओरिया बांधत रहन है। हाँ, हम सोचन एको कुछ छूट ना जाए। हम्मे नाई लागत मोटकना कि तू जाए पइबू, चली नाई पइबू तू, हाँ, तू चली नाई पइबू। यही नाते तू जाओ ना, बादी में नखड़ा करबू कि हम बीमार होइ गए, या होइ गए, वा होइ गए। ऐसे ना झिनकू पापा, पारा ना चढ़ायो हमार। हाँ, यही के नाते प्रयागराज जाए तैयारी में हम कम से कम 15 दिन से एक्सरसाइज करत रहन है। हाँ, सुबेरे उठ के योगा कि जोने चल ले। अरे, कौनो खिलवाड़ बात नाई हो। हाँ, वहाँ 12 किलोमीटर पैदल चले के पड़ी, वही होश ठिकाना आई जाई, तू नाई जाबू, हमहू और अम्मा जाबई। जान लियो झिनकू के पापा, ठीक नाई खाई, यस कहो ना, केहू के रोके के नाई चाही, पाप खइबो, जाब तो जाब, चाहे जौन होइ जाई। हाँ, और यही के नाते हम कुल बान्हत है, कुल तैयारी करत है, कुल सामान मंगावत है कि जाए के एक दुइ दिन रहब और रहि के घूम टहरब। अरे तोहन में का होवे लाग? अभी तो कुल ठीक ठाक रहा है। हाँ, ई का तोहन में होवे लागत है कुत्ता बिलरियन खान? हाँ, इतना झगड़ा ठीक नाई हो, जाना सब राम नाम भजत है, या समय सब प्रयागराज जात है नहाए, आ इनके दुनिया खाली लड़ाई, खाली लड़ाई। अम्मा देख लो, इन्हें समझाई लियो, मने हम एक हफ्ता से तैयारी करत है प्रयागराज जाए के, आ ये का कहतिन मोटका तुहे नाई जाए के, तू नाई चल पइबू। ऐसा नहीं सुखई, तू आपन बात अपने पास रखा करो, काहे ना एको बतिया सही बोलते हो? उ जाई मोटकी, हाँ हमरे साथे जाई, ई कौन बात हो कि जाई ना, इतना वर्ष पे आए बाय मने नहान, तो जाई ना, उ नहाए, बिल्कुल जाई, के कहिस नाई जाई उ? आ जब भगवान का श्रद्धा रहत है ना, तो चाहे 12 का 24 किलोमीटर चले के पड़े तो खलत नाई, मनई चल जात है। तो यही नाते उ मोटकी जाई, मने उ एक हफ्ता से पूरा तैयारी करत बा। देखो अभिनो गट्ठरवे बान्हत बाय। हाँ, वहाँ चली मोटकना तो जरबे करी, चाहे जौन होइ जाई। ऐसन है तब तोहरे दू जनी जाओ, हम नाई जाबे। हाँ, काहे से हम मोटका के साथे जाब नाई, वही चिल्लइहैं, उ करिहैं, और हम्मे मरिहैं, परेशान कइ देइहैं। हाँ, हम अम्मा मोटकी के साथे नाई जाबे। प्रयागराज जाबे तो हमहू, लेकिन हम अकेले जाबे तब, इनका मोटकना के लइके नाई जाब। झिनकू के पापा हो, अब जान लो बहुत हद से ज्यादा होत बा। हाँ, इतना ज्यादा हम दुबराई गए, इतना ज्यादा डाइटिंग पे रहन, यही के नाते कि हम जानत रहन तू यह बहाना पइबा, यही के नाते डाइटिंग पे रहन है और दुबराई गए हन। और हम चलब प्रयागराज, हाँ प्रयागराज नहाए जाबे, जान लिहो। आ वो हमने इतना बढ़िया बढ़िया वो बाटे, इतना पुण्य मिली। हाँ, 144 वर्ष पे ई दिन आए बा, तो ई हम दिन नाई जाए देबे। हाँ, हम जाब, जरूर जाब, गट्ठर बनावत हैं, पैक करत हैं, भले तू नाई जाबा, हमहू अम्मा जाबे। अम्मा हो, तू एका मोटकी का बढ़ावा देत हू, वहीं झेलियो, वहीं जब रोई गाई चिल्लाई, वहीं झेली, वहीं तब तुहू चिल्लायू। आ हमरे ऊपर केउ अब उ ना लगाई। हाँ, काहे से हम तो ये सोचे रहन, हमहू अम्मा जाबे, अम्मा चल लेती, अम्मा चाहे जितना चले के रहत है, ई मोटकन नाई चल पावत, यही के नाते वहीं नखड़ा करी 25 गो। हाँ, और इतना सामान लेत हऊ, के ढोई? हम तो नाई ढोए पाइब। हाँ। तू कौनो चीज के टेंशन ना ले, हम ढोई लेब, हम कई लेबै। हाँ, हम अम्मो के टेकवाई लेबै। हाँ, वक्त पड़ी तो तुहू के टेकवाई लेब, लेकिन प्रयागराज जाबे जरूर। जइहें प्रयागराज, हमें तो नाई लागत ये जाए पइहें या चल पइहें। और जाए ना, इतने में भलाई है, हम तो यह कहबै। हाँ, भगवान कुल जगह ही होत है, हम लोग जात है ना, हैं, पति पत्नी में से केहू तो जात है, एक मनई जात है तो होइ जात है, लेकिन के समझावे जाए, जाए झेलिहें आपन। देखियो अम्मा, कहा थू ना कि काहे हरदम हमरे बेटउआ से गुस्साथू, बेटउआ तहार ऐसे कर्मवे करत है, बताओ कहा तो तुहे नाई लइके जाबे। ये मोटका, तुहू ऐसे हऊ, प्यार से समझावे के चाही तब मानी कि गुस्सा झगड़ा कई के, हैं? प्यार से समझाओ, फुसलाओ, जरूरे लइके जाई, काहे नाई लइके जाई, इतना बुद्धिहीन नाई बा, लेकिन प्यार से ओका समझाओ तनी, हैं? अब तू चिल्लाबू तो जिद्दियाई जाई तो अउ नाई लइके जाई, हाँ? और जानो कि इतना वर्ष पे आए बा, ई दिन नाई खोवे के, हाँ? और चला जाई सभे ताला लगाए उठी और चली सभे। ठीक बा अम्मा, इहो कहि के प्रयागराज जाए खातिर तो हम कुछो कह सकित है, इहो कहि के देख लेब। ठीक बा अम्मा, अब उन्हें हम प्यारे से समझाइब, हाँ। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, जहाँ गंगा मैया और यमुना मैया, जहाँ गंगा मैया और यमुना मैया, जहाँ गंगा और यमुना सजा और सरस्वती मैया, त्रिवेणी की धीरे धीरे धार बहे रे। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। हाँ, कौनो चीज प्यार से करवाओ, फुसलाई के, गुस्सा झगड़ा कई के करबू तो जिद्दियाई जाई, नाई करी, हाँ? आ तैयारी करो, चले तो हइये है, हाँ? बिहान सुबेरे में निकरे खाई, तैयारी आई जोन कुल कई लियो। केथू चल जाई अम्मा, बस से चल जाई कि ट्रेन से चल जाई, केथू चल जाई? बस से चल जाई, बस से, हाँ, बस से चल जाई। अब बिहान कम से कम शाम वाम के हमरे लोग के बाटे, हैं? और गाँव के कऊ मनई हैं साथे चले खाई, त तैयारी कुल कई लियो। ठीक बा अम्मा, हमार तैयारी तो शुरुए बाटे। अब झिनकू के पापा मान जाए और कौनो काम नहीं। हाँ, झिनकू के पापा पहले मनाई। बताओ, एकदम दिमाग खराब कइ दिहा बा मोटकी। हम तो सोचे रहन खाली हमहू अम्मा जाबे, दुनिया के पछड़ा नाई रही जाबे और अच्छे से नहाए के दर्शन कई के चली आइबे, हैं? लेकिन अब काव बताई हम, हैं? और मनो नाई करत बिना। हम तो सोचे रहन मोटकी नाई जाई, अम्मो मोटकी एक तरफ पे हैं, हाँ? और जाई तो जान लो कि हालत खराब कइ देई, सामान ढोवाई हमहीं से, बांध के लइके जाई कुल अपना, और कही कि लइके चलो ढो, या है, वा है, मारी एकदम। हम सोचन दुइ सेट कपड़ा लइके हमहू अम्मा जाबे लौट आइब, लेकिन अब का करी, मोटकी तो बहुत चिंता में डार दिस, करी का हम? का मोटकना, कौनो काम रहा का हमसे? अरे झिनकू क पापा, खाना नाहीं खाए रहा, तो हम सोचन ला खाना खियाई देई। हाँ, आज देखा तोरे मनपसंद के कुल बनाए है, हैं, दाल कचौड़ी, या पूड़ी, या रायता, या रसगुल्ला, कुल पुलाव, पूड़ी, पापड़ कुल बनाए है तोरे पसंद के। हाँ, लो खाई लो। हम अच्छा जानत है, ते हमें फुसलावे आहे ना मोटकी, फुसलावे आहे। नाई हो झिनकू के पापा, तुमसे हम बढ़के है का? जौन तू कहबो उहई होई। हाँ, लेकिन हमार बतिया सुन लियो। ए राजा हमके प्रयागराज दर्शन कराई दा, ए राजा हमके इलाहाबाद प्रयागराज में पहुँच के दर्शन कराई दा। हे राजा प्रयागराज पहुँच के गंगा जी के डुबकी लगवाई दा, ए राजा हमके प्रयागराज घुमाई दा। अच्छा, अब बाद में कौनो दिक्कत होई तब का होई? हाँ, के लइके झेली, हम तो झेलब। प्रयागराज पहुँच के गंगा जी में डुबकी लगवाई दा, हे राजा हमके कुंभ मेला दिखाई दा, हे राजा हमके कुंभ मेला दिखाई दा। हे राजा सातो जन्म के पाप धुलवाई दा, हे राजा सातो जन्म के पाप धुलवाई दा। गंगा यमुना सरस्वती में डुबकी लगवाई दा, गंगा यमुना सरस्वती संगम में डुबकी लगवाई दा। हे राजा हमके प्रयागराज घुमाई दा, हे राजा हमके प्रयागराज घुमाई दा। प्रयागराज पहुँच के कुंभ मेला घुमाई दा, हे राजा हमके नहाई दा, हे राजा हमके प्रयागराज में स्नान कराई दा। हे राजा हमके इलाहाबाद प्रयागराज घुमाई दा, हे राजा पाप धुलाई के मोक्ष प्राप्त करवाई दा, हे राजा पाप धुलाई के मोक्ष प्राप्त करवाई दा, हे राजा हमके कुंभ मेला घुमाई दा, हे राजा हमके प्रयागराज घुमाई दा। अइसन है, चला, इतना ना मशक्कत करा। हाँ, ठीक बा, तैयारी कइला और लइके चलब साथे, लेकिन जान ले, एक्को नौटंकी नाई हम सुना चाहित तहार कि गोड़ पिरात बा, ई होत बा, ऊ होत बा। हाँ, हाँ, एकदम नाई। जब कुछ सुने तो कहा। हाँ, मने बताओ, जे जाई वहाँ नहाई, डुबकी लगवाई ना, सात जन्म का पाप तेकर वैसे धुलाई जाई, हैं? तो यही के नाते शुद्ध होइ जाई सब। का वहाँ गोड़ पिराई? गोड़ नाई पिराई। बहुत खुशी की बात है, यही नाते कही गई है कि अपने से बड़ा मनई कि जे कुछ समझावे ते अच्छा है। अगर झिनकू के पापा का लड़ाई कई के हम तैयारी करवाई तो नाई जातिन। है देखो, फुसलाई लिहन हम झिनकू के पापा कई। मोटकी के बड़ा मन लागत है पूजा पाठ में, ई कुल में। है, अब मना कैसे करे पूजा पाठ के चीज? देखी का बनाई बा मोटकी खाना में। नमु, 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 नमु। वो जाए खुशी, मोटकी बेहतरीन खाना बनाए बा, बेहतरीन। ऐसा न चली हम अम्मा से बताई कि झिनकू के पापा राजी होइ गए। जाई हम अपन साड़ी वाड़ी रख ली, बिहाने निकरे के बा, हाँ, कुंभ नहान में। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। जहाँ गंगा मैया, जहाँ यमुना मैया, जहाँ गंगा मैया, जहाँ यमुना मैया, जहाँ गंगा और यमुना और सरस्वती मैया, त्रिवेणी की धार बहे धीरे धीरे। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। अरे अम्मा, बहुत मस्त गाना रहा है। हाँ, का बा, तो लोग प्रयागराज के तैयारी करत हो जाए का? हाँ, और का, मने 144 वर्ष पे ऐसन दिन आए बा, हम तो कहा थी हमरे लोग के साथे तुहू चल चला। हाँ, ई लागे नहाए आओ। अच्छा अम्मा, कुछ वहाँ के प्रयागराज के कुछ कहानी बताओ। हाँ, कैसे कैसे का शुरू भय रहा? कुंभ नहान, कुंभ नहान सब कहा थे, जो कुंभ नहान नहाए ले इलाहाबाद के प्रयागराज में, तो ओकर सात जन्म के पाप धोई उठत है। हाँ, और का? जानत हू बच्चा, प्रयागराज में है स्नान के परंपरा और मान्यता इतिहास सदियों से पुराना है। हाँ, यहाँ गंगा, यमुना और अदृश्य सरस्वती नदिया संगम स्थल के बेहद पवित्र मान गए बा। हाँ, संगम पर स्नान करे से परंपरा के कहानी जौन भारतीय पौराणिक बाय कथाएं हैं, धार्मिक ग्रंथ में उल्लेख बाटे। समुद्र मंथन के कथा के अनुसार जानत हू, जब देवता और असुर अमृत के लिए समुद्र मंथन करत रहिन है, तब भगवान विष्णु है अमृत कलश के लइके असुर के से बचे के खातिर, हाँ, ओका लइके भागे के शुरू किहे रहिन। और भागत समय है अमृत के कुछ बूंद धरतियों पे चार स्थान पे गिर गया रहा, जैसे कि प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन और नासिक। प्रयागराज में संगम पर अमृत के बूंद गिरे के कारण, हाँ, यहाँ मोक्ष प्रदान करे वाला स्थान मान गए बा। हैं, जैसे कि माना जाता है, जैसे कि संगम में स्नान करे से पाप नाश होइ जात है, हैं, जितना सात जन्म के पाप बा कुल नाश होइ जात है और हर वक्त जौन है स्वर्ग प्राप्त होत है ओका। यही लिए कुंभ मेला के विशेष अवसर पर यहाँ स्नान है के बेहद शुभ माना जात है। हिंदू धर्म के अनुसार, हाँ, प्रयागराज के तीर्थराज यानी तीर्थों के राजा माना गए बा। हाँ, ऐसन कही जात है कि यहाँ गंगा, यमुना और सरस्वती का संगम आत्मा और शुद्ध करत है। संगम में स्नान करते समय यह भावना होत है कि व्यक्ति है पाप से मुक्त होइ जात है। अच्छा अम्मा, एकर उ का बा, पवित्रता के प्रतीक का बा यहाँ? संगम के पानी आध्यात्मिक और शारीरिक शुद्ध के प्रतीक यह माना जाता है। और यहाँ पुण्य मिलत है, हाँ बूढ़ा? हाँ, धार्मिक मान्यता है कि संगम में स्नान करे से सात जन्म के पाप धोए उठत है। हाँ, और यहाँ स्नान करे से आत्मा के मोक्ष प्राप्त के अवसर मिलत है। और जानत हो, पौराणिक कथा में बताई गया बा कि महाभारत के युद्ध के बाद पांडव अपन पाप जौन है मुक्ति पावे के लिए यहाँ संगम में स्नान किहे रहिन। हाँ, एकरे अलावा भगवान ब्रह्मा, हाँ, ब्रह्मा जी यहाँ यज्ञ किहे रहिन हैं। हाँ, जेसे ये स्थान प्रयागराज के नाम मिला। जानत हू, आधुनिक समय रहा, हाँ, या संगम पे स्नान करे के परंपरा जारी भय। खास कइके कुंभ और माघ मेला के दौरान यहाँ ना लाखों श्रद्धालु आवत हिन संगम पर सुबह स्नान कइके, ओकर विशेष महत्व बताई गइन। तब देखियो, इतना इतना कुल बताई दिहन तुहैं, अब तो जाबू ना, हैं? यहाँ कुंभ नहान से, कुंभ मेला नहान प्रयागराज है, कई जगह यहाँ गंगा, यमुना, सरस्वती, संगम सब मिला है। हाँ, यहाँ स्नान करे से सीधे मोक्ष प्राप्त होत है। यही नाते हम तो कहबे सब भैया बहिनी बाबू लोग से अपने कि सब चले प्रयागराज में नहाई आवे। ऐसन है कि अम्मा अब हमहू जाबे। हाँ, जात है अपने घरे, हमहू कहबे कि अम्मा, अम्मा जात ही प्रयागराज, हमहू जाबे। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। अरे का बा मोटकना, बहुत खुश है, सुखवा तैयार होइ गया का तुहैं लइ जाए कई? अरे अम्मा, कैसे तैयार नाहीं होइहैं? कहा थिन कि खोजे पे भगवानो मिल जाथिन तो मनई का बात है। है मने ऐसे इनके उरही नाहीं लेके जइहैं, फुसलाए लिहन, तैयार होइ गइन। हो ललका, तू नाहीं जाबू? हैं? तू नाहीं जाबू प्रयागराज? अरे जिज्जी, सोचत है हमहू चली, अम्मा बताई ओकर कथा इतना बढ़िया है, इतना पुण्य मिलत है, यही नाते हमहू सोचत है कि जाई घरे, हमहू सलोनिया के पापा से कही, हमहू तैयारी बनाई, हमहू जाई प्रयागराज। ऐसन है ललका है कि चलो प्रयागराज तुहैं नहाए लाई, सात जन्म का तहार 14 जन्म के पाप कुल धुल उठी। हाँ, यही नाते कहित है, बस वहाँ चोरी चमारी पहुँच के ना करू कि तुहैं मेला देखावे ले जाई तो तू चोरी चमारी करे लागो, जितना पुण्य नाहीं कमाई उतना पाप कमाई लो। हाँ, यही नाते चोरी चमारी ना किहू, आ चलो प्रयागराज, वहाँ पहुँच के 2-3 दिन तुहैं टहराई दी। इतना मनई आवत हिन, इतना मनई कि कौनो तुमसे बताए नाहीं सकित, इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़। आ हम तो सोचत है बिहाने जाई, नहाए वहाई निपट आई, हाँ, आ वैसे मेलवा वेलवा देख लीन जाई। अरे बड़की जिज्जी, का तोहरे यहाँ मेला लाग बाटे, हाँ? कौने चीज के इतना जोर शोर से तैयारी होत बाय, हाँ? हमको समझ नाहीं पाई थई। अरे जब तू गौवा में मतलब रखबू तब तो, तू तो कान कोने दुनिया में रहे लागे हो दखिनहा अब। हाँ, एक ठो दिन रहा कि हमार तहार ललका के ग्रुप चलत रहा है कि मोटका ललका दखिनहा नाम पड़ा रहा कि तीनों जनी तीन दोस्त जहाँ रहतिन सथवे रहतिन। या तो तू देखाबे ना करती हो, हाँ, कि कहाँ रहत हो, कौने दुनिया में रहती हो। अरे जिज्जी, का करी, आजकल का समय ये है बाटे। हाँ, ज्यादा केहू से मतलब नाहीं रखे लायक है, अपने काम से काम मतलब रखे। हम तो यह सोचित है, अगर जिंदगी अच्छे से जिए एक बार तो, हैं? गाँव में बताओ, तीनों जनी साथे चलत रहन, कितना झगड़ा होत रहा, हैं? उनसे होई गया, उनसे होई गया, क्या कहीं ललका, कहीं दखिनहा, कहीं मोटका, कहीं या हेन तेन। जब से घूमब बंद कर दिहन, तब से ई कुल कहानी हो बंद होई गए। तू अपने यहाँ रहे लागू, हम अपने किहाँ, ललका अपने किहाँ। अब वही पता नहीं कि आग लगाई देत रहा, तीनों जनी नाम बदनाम होई जात रहा है। तो यही नाते सब देख के गँवा ले जरतो रहिन तीनों जनी जोड़ी, यही नाते अब नाई आई तो, हाँ। अरे ये पतोहिया, ई कुल बात छोड़, चल नहाए प्रयागराज। है, ई कुल छोड़ कहानी। और ललकियो के तैयार कर लिए, ललकियो जाती, हमार पतोहियो जाती। चल तेहू चल नहाए आओ। अब जितना पाप किहे होबे तोर धोई उठी पाप। देखियो मोटका जिज्जी, देखियो अपने बूढ़ा का जबान है, मने हम ऐसा कौन पाप कर दिए है कि पाप धोवे जाबे? हाँ, अरे ऐसा कहे नहाए चलो, ई का पाप धोवे? कितना हम पाप कर दिहन दादा, ई गाँव भर में कि पाप धोए आई। अरे दखिनहा, तू तो छोट छोट बाती पे रिसियाई जातू, कि तो तोहरे रिसिया नाहीं लागत रहा है, कि तो तू रिसियाई जातू है, कहतिन काना रहे काना कोचि जाए, सब ये कही। अरे सब हंसी मजाक करत है, हैं? कि पाप धोई आई, काहे अगर तुम्हें कहत ही पाप धो तो अपना नाहीं पाप धोई है का? बुढ़ौती में इन्हें काम बा पाप धोए के, हमरे सब का, हमरे सब तो अभी जवानी बाटे। अरे ये दखिनहा, झगड़ा बवाल ना करा, आ चलो तीनों सहेली फिर से गुट्ट होई के चलो नहाए आई। हैं प्रयागराज चलो घूम टहर, जिज्जी साथे जाबू तो घुमाओ टहराई देइहैं बढ़िया से। हैं जिज्जी फुर्त ही, जिज्जी बहुत चल लेथी। हमरे लोग कुछ जानी नाहीं पाई, वहीं हेराई जाब, इतना भीड़ रही और जिज्जी की नजरी पे सामने हम लोग रहबे, नाहीं दोहराब। हाँ काहे जिज्जी बहुत फुर्त ही कुल में, हम देखे ही ना गए ही कई दाई साथे। आ चलो दर्शन करवाए देइहैं, नहवाए देइहैं कुल, और मेलवा घुमाए देइहैं। हाँ, तो ये गलत बात थोड़ी ना बा, हमरे साथे जाबू भरपूर आनंद। हम जानत हो, एक बोरा तो खाए वाला सामान रखे हैं, वहाँ जाए कहाँ खरीदब, कैसे का करब, घर के शुद्ध सामान कम से कम रही तो। और वहाँ एक का दुई मिली, ऐसे बढ़िया अपने घर से बनाए के लेके जाओ, नेचुरल सामान नुकसान नाहीं करी, बाजारू सामान खाए से नुकसान हो जात है। हाँ, यही नाते चलो सब जनी आपन, तोरे सब खाली कपड़ा लत्ता आपन ले लो नहाए खातिर, और कुल हम बोरा भर के तो लेके चलते हैं, तैयारियाँ किहे है। अरे ये दखिनहा, ई गुस्सा उस्सा छोड़ो, आ चलो घूम आओ। हाँ, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। ये जिज्जी कहा थई ना कि ना होई, हमहू जाई घरे बतियाई ले, हैं, घरे बतियाई ले कि प्रयागराज में महाकुंभ मेला लगा है, हैं, आ चलो घूम टहर आई, वैसे नहाए वा, वैसे कुल घूम टहर आई। हाँ, और का, जा घरे अपने जनाई आओ, हैं, कि प्रयागराज में महाकुंभ मेला लगा है, घूमे जाई थे। कितना मनई पब्लिक आवत है कि आवे के ना, 144 वर्ष पे आ है ई छड़ी। तो जा घरे बताई आओ, और सामान कपड़ा लत्ता ले आओ, बिहान साझे के निकरब यहाँ से। हाँ, और साथे चल चलो सभे जनी, हेराइबू नाई, कितना भीड़ रही, हम लेके निपकवा लाइब। ये पतोहिया, अब ते खुश होई गए ना, आ? तेहू जात है, तो टीमो पूरा जात है। अरे अम्मा, खुश का तो बेहद खुश होई गए हैं, हमार टीम जात है। मने हम यह सोची कि प्रयागराज में महाकुंभ के मेला लगा है, और ना जाए पाइब नहाए, ना देख पाइब मेला। यही के नाते हम बहुत हैरान परेशान रहन, लेकिन झिनकू के पापा हमरे मान गइन, फुसलाइ लिहन है, और मान गइन, लइ जाए तैयार होइ गइन, कहिन जाके अपने कपड़ा उपड़ा धइ ले, और कौनो दिक्कत नाई बा, चल। चलो दादा, कम से कम तू खुश होइ गऊ, और नाई तो हम अकेले जाइत तो हमार मन लगा रहता कि मोटकी हमार नाई आए, मोटकी हमार नाई आए। तो भैया बहिनी दीदी लोगन, हैं, हम तो आपन तैयारी कइ लिहन, बिहान शाम के निकल जाबे। तो भैया बहिनी दीदी लोग आपो तैयारी कइ लियो और चलो हमरे साथे, हमरे साथे चले क होए प्रयागराज महाकुंभ का मेला देखे, तो हमरे साथे तैयार होइ जाए, चलो सबका घुमाए लाई। हाँ, तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा, अच्छा लगा होई तो कमेंट करके जरूर बताइए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। जे ना सब्सक्राइब करे होई तो चैनल जरूर सब्सक्राइब कर दिए, एक अलग अलग वीडियो पाई। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।